और ई बतावा। का? भैया, तू उपरी बेचा था, एमा आधा से ज्यादा खाए उठी है, निकल गया है सब। हाँ, तो एकरे साथे आधा फ्री ना। एका भरा के जा लइका आवा, तबे खाना पीना बने, नाहीं त हम बनाउब ना कुछ, बताइ देत ही। खतम होइ गए? और का? एक बात बताई, कुछ दिन तक तो चूल्हा पे खाना बनावा। हमरे बस के ना आवे चूल्हा पे खाना बना खियाउब, तोहको बताइ देत ही। अरे तो गैस बहुत महंगाई गया, के भराए बताओ ये महंगाई में? तू भराउबा और के भराए? महंगाई के काम करती, चूल्हे पे बनाइ ले। धुआं लागत, हमरे बस के नाई है, लकड़ी कोड़ी कुछ है, कथस बनाई मुँहे से? ए, धुआं लागत है। नैहरो में चूल्हा में ना बनाए है का? नैहरे में खाना ही ना बनवत रहे, हियाँ आए तोहरे खिए तब तू खाना बनवावत है। तब रोज नमकवे भरे रहत हो। तो बने खाई ले जा, हमका जिन कहा करा। सुना, पहले गैस में हड़ताल चलता है, गैस वैस मिलत ना है, ना जानती है, 1 किलोमीटर तक लंबी लाइन लागत है। हियाँ बैठे से अच्छा जा लाइनिया ही लगावा, बैठे तो ही रहत है दिन रतिये। मतलब हम घामे में जाइए लाइन लगाए रही हैं। और का जा, तबे खाना बनाउब, नाहीं तो हम बनाउब ना, हम ना बताइ देत ही। हम कहते लकड़ी ले आई, चीर ली। नाही, हम ना बनाउब चूल्हा पे खाना, हम बोल दे तो ना बनाउब, ना बनाउब, हम कुछ ना जाने, जब तक भरा के लउबा ना। पुरनिया दादा माई हेरे बतावा, वहीं पे चूल्हा पे खाना बनाए, नहीं तो गैस अब चल गई ना। तो पुरनिया का आदमी बनावत रहन, अब हमरे बस के नाई है। बोलत है, आज के जमाना में देखे चूल्हा पे खाना बनवत है। लेकिन भाई हड़ताल चलती है, गैस वैस मिल ना पाए, समझू, चाहे खाना बनाओ चाहे जिन बनावा। ठीक है, तो ऐसे बैठे रहा, हमका का, हम तो कुछ भी खाई लेबे। तो हम कुछ खाई लेब, जाब आप दुकान समोसा खाई लेब। जा खा समोसा, देखी कितना समोसा खात है। हाँ, चूल्हा बनाओ जिन का, गैस भरा के लाई, हम जाई 1 किलोमीटर लंबी लाइन लगाई, 4 दिन हम वही पड़ा रही है। जौन सब लाइन लगाए हैं, इनकर का होता है? अरे, हमरे बस के नाहीं ने, इतनी लंबी लाइन लागत ही है। ठीक है, फिर खाना वाना अपन देख ले हा, हम खाना वाना बनाई ना खियाऊ। तू जिन खियावा। ए, सुनता हा, गैसिया खतम होइ गया है। सुनात बा कुछ? हाँ। गैसिया खतम होइ गए। कौन भैंसिया? भैंसिया ना, गैसिया खतम होइ गए, रोटी बनावत रहे। तो का करी? जा भराए के ले आवा, और का करबे? बहुत भीड़ चलती है, ठीक है ना? गैस वैस मिलत उलत ना है ना कुछ। भीड़ चलती है, जा फिर लकड़ी खरीद के ले आवा। अब हम लकड़ी जाए खरीदे, हैं? जब गैसिया भरावे जाबे, भीड़ चलती है, लकड़ी ना खरीदबे तो हम खनवा कैसे बनउबे? अरे देख लाई कतौ आरी बगल लकड़ी सकड़ी वो हेर ले। कौन आरी बगल हेर लेई लकड़ी बताओ, त दूसरे के मुँह जाई कैनी खींचे लकड़ी हेरे चले गरियावे हमका। अरे तो का करी, गैस इतना महंग हो गया है का? गैस महंग भया, जाके लकड़ी खरीद के ले आवा, ना बग जा तोड़ ओड़ के ले आवा केहू पेड़े से तुहिन। तो कहिए हमेशा खर्राटे मारे का, कोनो काम समझ में ना आवता है। जाके बग्गे से केहू पेड़े से तोड़ के लावा लकड़ी। जाना आम फरा ऐसे जाए तोड़ ले चलाई, बतावत या तू। तो रहा दा, हम खानो ना बनाऊ, ठीक है ना? दाल चावल चूरा बाटे, उहे खाए ला यार, संझा कहीं उहो ना बनाऊ। ये 200 रुपया दर्जन कंडा, 200 रुपया। लाई ले भैया, 200 रुपया में। अरे राम हो, झुराई गया है भियान। 200 रुपया दर्जन कंडा। भौजी, कंडा चाही? हाँ भैया, चाही तो। कैसे देत है? 200 रुपया दर्जन। छारो मावा। ये बताओ भैया, बहुत महंग ना है ना उपरिया तोहार? नाही, ये रेट चलता है आजकल। कैसे देत है मतलब? जमन तो दो तीन वैरायटी हमका देखात है। हाँ, असल में कईयो वैरायटी है ये बाटे, जैसे गाय के है, भैंसी का है, पड़वा, पड़िया सब है। एक ऐती वाला गाय के है, एक ऐती वाला भैंसी और पड़वा, पड़िया मिक्स है। अरे भैंसी पड़िया पड़वा गोबर के ऊपर ही हम पूरा पूछत ही। तो? हमरे कहे के मतलब है ढेर उपरिया में बड़ी बड़ी है, ढेर छोटी छोटी है, आधी आधी है केस। हाँ, तो नहीं तो एमन डिस्काउंटो चलत ना, जोन कम थोड़ा घिसी पिटी रहत है, आधिया दीत है। अच्छा, और ई बतावा। का? भैया, तू उपरी बेचत है, एमा आधा से ज्यादा खाए उठी है, निकल गया है सब। हाँ, तो एकरे साथे आधा फ्री ना, टेंशन ना है, चाहे जोन बेराए ले अपने मन के। एक दर्जन ले दे, आई हमसे नीक नीक बेरावा। बेराइ ले, बेराइ ले। अब अगर किलो के हिसाब से ले चलू, किलो के हिसाब से दे देब, तौल देबे। कैसे देता किलो के हिसाब से? 400 रुपये में। नहीं भैया, हम दर्जन ठीक बा। दो ठे एक्स्ट्रा मिलत ओकरे साथे। एक्स्ट्रा मिलत है? हाँ, किलो के हिसाब से लेबू तो। नहीं, हमका दर्जने चाही। ठीक है, कौनो बात ना है। तनी नीक नीक छाँट के देहा। ठीक है, सब नीके है लाइन में। हाँ, देखिया खराब न। हाँ। ला, दुई पाँच, पाँच दुई सात, सात दुई नौ, नौ दुई 11, एक 12, हाँ ना ल्या। हे, ऊपर ये दोनों छोट है भैया। हाँ ना ल्या, लावा द्या। ले ले, उहे ले ले। हाँ, है बड़ी है। लावा द्या। रुक, अपने मालिक के बोलाई तो पैसवा दे ना। ठीक है, अबे रखे रहा फिर ना। अरे भैया, का हम चोरा लेब का? ऊपरियत गिनिन के देहे यहाँ। देखा भौजी, भरोसा ना करी। अब आजकल महंग होइ गया है, तो हम पहले पैसा लेब तो लइ जा देब। हे लावा, 200 रुपया दे देता। या ऊपरी खरीदे ना, 200 रुपया दर्जन। ओ, तू 200 रुपया दर्जन, मतलब ऊपरी बेचता है, केला बेचता है? ऊपरी भैया। के 200 रुपया दर्जन यार, का अथी बेचत है? भैया, कुल ये रेट चलता है, अब वहीं चाहे जहाँ पता कर लेबे। अरे बताओ, ऊपरी कब से बेचे लगा, पर नहीं ना समझ मिलता है। जब से सिलेंडर भैया महंग हुई है। अच्छा, जैसे दुनिया मौके का फायदा उठावत, तैसे तू वहाँ है। बिल्कुल भैया, धंधा कुछ ना कुछ करे पड़े ना, घर दुआर चले भी ना, मतलब। लावा दादा, 200 रुपया लाई ले, कम से कम दो चार छह दिन खाना बने ऐसी। अरे, 100 रुपया दर्जन लगावा यार ना। ना भैया, आधा एक्स्ट्रा दे देबे हम, लेकिन ऊ डिस्काउंट ना करब। ते एक काम कर रहा है, देख का खैंची ले ले, नहीं पलई ले ले, का चल सेवारी सवारी हेर ले, का बहुत गोबर मिले। कहाँ सेवारी मिले गोबर, बतावत हा तू? इतना महंग भया है, ऊपरी सब आपे पे गाय भैंस अपने अपने खूंटा बांधे यहाँ। आ तोरे माई कहाँ से हेर लावत रही? अरे तो माई पहिले हेर के लावत रही, पहिले सब गोरू छोड़त रहन चरे बिना, तब कंडा मिलत रहन। अब क्यों ना आए बेच, हुआं छूटत बतावत हा ए तू। भैया भौजी, हम कहती बाहर झगड़ा अपने कइ ले जाए, हमारे रुक जा यार, ई बतावा, का? जब तोका ये पहलवान कहत रहे हैं कि ऊपर ये पाथ लगा थी, तब तो नाहीं पाथ, ऊपर से भैंसियो बेचवा डाऊ। हाँ तो का करी, सब कितना काम महीना अकेले करी, बतावत हा तू। हम थोड़ी ना जानत रहे सिलेंडर इतना महंग होइ जाए। हाँ, नहीं जानत सिलेंडर इतना महंग होइ जाए। अब ऊपर इस काम चलाबू। चला, अब की खरीद दे, बाकी अब की ठंडी में हम पाथ लेब, बस। आ जा पाथ है क्या? समझू ना है? तू ही पाथ देवा करा फिर। एक से एक निपोरा लेके निकला रहा बस, सब केहू महंग होइ गे। ई सोचा अब खाना हिस बनाए लेब ना, हमका टेंशन के था, हम खाना बनाई। ले ले, बनाई ले खाना। हाँ ले। और चाहे बताओ, मोबाइल नंबर दे, ले ले, लिख ले चाही मैं। ना, हमको ना चाही, ठीक है, हम लिख ले हमार भैया। बहुत ज्यादा बटनी बांटत है, का लिख ले हमार? चला, जरूरत तो हमहिन का पड़ा था उपरिया का। हाँ, उपरिया का है। हाँ, अल्लाह भौजी लिख दे। अच्छा, अपन काम करो ना तो वहीं चला। अच्छा, रहा दे भैया, फिर ऐसे आवत रहा, हम लई लेवा कर। चल, हफ्ता हफ्ता में आउब हम। ठीक है। ये 200 रुपया दर्जन कंडा, 200 रुपया, 200 रुपया दर्जन ऊपरी, 200 रुपया दर्जन। केहू के चाही भैया? कहो भौजी, अरे केहू है? 200 रुपया दर्जन ऊपरी भैया। का ऊपरी बेचत है? हाँ भैया, 200 रुपया दर्जन है। 200 रुपया दर्जन? हाँ। अरे यार, इतना महंग तू कौनो सोना बेचत है, ऊपरी अटे यार। भैया, वही सोने समझा एका यार, सिलेंडर ना मिलता है ना। कौनो मोट है, कौनो पातर है यार। भैया, मोट पातर जिन हेरा, क्वालिटी देखा बस। कुछ कम करा यार। कम ना भैया, हाफ मिल जाए एक्स्ट्रा। अरे यार, ऊपरी तो हम कहा थे 100 रुपये में लगावा। 100 रुपये में ना लागे भैया, ये रेट कुल चलता है। और बाकी ये अलग गाई वाला अटे, ये सब भैंसी पड़वा पड़िया गया। ये दिमाग बहुत अच्छा लगाया पैसे कमाए का। जानता है गैस महंगा है, मिलत ना है तो ऊपरी बेचे लगे। भैया, वो कुछ तो करे इनके परे, अब घर चले भी ना, हम लोग का करे, हम लोग सबका दिक्कत होत है। 200 रुपये दर्जन है? हाँ, 200 रुपये दर्जन है। ऐसे सस्ता न होए, हाफ ले ला, एक आध दो ठी एक्स्ट्रा में दे देबे। दे दे, एक दर्जन दे। चला ठीक है। गाय वाला या भैंसी वाला? हैं? गाय वाला या भैंसी वाला? मिक्स दे यार, उसी का मतलब है। खाना बनाओगे, हमको खाए थोड़ी और है। किलो वाला लेबा तो एक मिले 400 रुपये। 400 रुपये किलो? हाँ। तो 1 किलो में कै ठी चढ़त होए हो? अब जौन चढ़े, बाकी अगर जैसे कि एक दो एक्स्ट्रा दे दी थे। ना, हमका दर्जन ही दे। चलो ठीक है, एक अपने मन से देख ले, नहीं कि खोखला दे दे यार। हम छाँटत है। हाँ, तीन, चार, पाँच, छः। भैया, इन्हों ले ले यार, का करब एका बचाए के यार। अब फंसावा जिन, अबे कहे छाँट ले, हम छाँटे दे, बोले जिन अब। एक्स्ट्रा ले ले है ना, इहो ले ले लेकिन। कैसे भा यार? तीन, तीन छः दुई आठ ही। 9, 10, 10 2 12। काते भैया? एक्स्ट्रा बोले रहे ना। तो यार, दू ठी लेबा कि यार, तीन ठी लेता है? यो ले लेता है, काठ निकाल दिया, एक बदले दू ठी ले ले यार, ये। हैं? ना है। भैया, बिचाए ना यार, ये। एक को नहीं लेब, लग जाती है। अच्छा, अच्छा, ले ले, ले ले, लावा दे। एक के दर्जन लेबे? और का करब? इतना बहुत है। और ले लेता यार। कहाँ रखबे, रखवा दी? चला, हफ्ता हफ्ता में आओ, जब जरूरत पड़े बताया आए। चला, ठीक है। ठीक है। कहत ही, हाँ? गैसिया भराए कि नहीं? का हो, गैस भराई गया, ऊपर ही ले ली, नहीं जा खाना बनावा जब। ऐसी हम खाना बनाऊ? तो किथे बरेली नहीं का, खाए बरेली नहीं, खाने बना बरेली। जैसे ले है जाए, कैसे खाना बनाओ, हमरे बस के ना है, हम बनाओ बनाओ ना, बताए देते हम पहले न तबे बोले रहे तोहका। अरे, जब तक गैसिया महंगा ना है बनावा, ओकरे बाद सस्ता होए तो हम भराए लाओ सिलेंडरवा। हम ना बनाओ, अपन बनावा। अब तू बनावा, हम खाब बैठ के, तब पता लागे चूल्हा पे खाना कैसे बनत है। ये बोले तो ओकर लाइन है ना, हम खाना बनाइए। और का? चूल्हा लई जा बनावा। अच्छा। हम लाई वही ना जाब, हम खाना बनौबे ना करब, चल के बनावा चुपचाप, जब तक गैस भराई ना लउबा। अरे, 200 रुपया दर्जन ली नहीं, अब इहे करबू तू? के कहे से ले कि हमसे पूछ के ले हा, हा? तू कौनो चीज हमसे पूछ के करत हू? काहे ना करित, काऊ ना करित, बतावा? चाहे बनाओ, चाहे जिन बनाओ, समझू? हाँ, जिन बनाई जा, महू ना बनाऊ।